हुआ, जैसे बूढ़ा झाड़ू लगावत है ना भाई, तू वैसे बर्तन माजा, बताए तही हम कि तो चला जाए हियाँ से। अच्छा, माजा, माजा, हम जाते हैं। तहार महतारी बाप है ना, तू ही जाके उनका सेवा पानी करा, हम इतना ना कइ पाउब, बताए तही। अरे बाप रे। ई छंगुआ सार कहाँ चला गवा? ए छंगुआ, छंगुआ, ये साला का बूढ़ा, ए बूढ़ा, और ये तू बैठ झाड़ू लगा, तो पतोहिया कहाँ गई? पतोहिया का जानी कहाँ, पतोहिया कहाँ झाड़ू लगाए? आ तोहका हम कह जाए कहे, झाड़ू पोछा अर्तन बर्तन सब पतोहिया करे, तहार दवाई वैसने ही होता है, बीमार रहा तू। पतोहिया नाहीं करत, का करे, करे। यही बारे लिया आए उनका कि तू अब पतोहू आएगी तब तू खटा, तुहिन मूड़े चढ़ाए हो पतोहू के। हाँ। तोहरन कारण उ घूमत है इधर उधर, कतौ लिपस्टिक लगाए के चली जाए ब्यूटी पार्लर में, कतौ चौराहा चली जाए चाउमीन खाए, कतौ नैहरे भागी रहे रोजे, तुहिन सब करत हो बूढ़ा। और काहे न करत तो का करी? अच्छा, पतोहिया कहाँ गई? बर्तन माजत है वा। जा पूछे हो पतोहिया से। उहीं से पूछबे करब, तोसे पूछे बेकार है। अपने परेशान रही, हम परेशान के रही। ये बुढ़ऊ जो ना है। ए छंगुआ, कहाँ गवा छंगुआ? हम का जानी कहाँ गवा? आ तोहका बर्तनवा माजे बहुत देर होत रही, हुआँ बुढ़िया अकेले बरामदा बहारत है, तोहका सब मेहरारू उठत हैं सबेरे बरामदा बहारत हैं, तू हुआँ एक बर्तन माजत ये है। अरे बुढ़उआ, ज्यादा चिल्लाए जिन, बता देते, जा तोहका दया होत रहन, तुहिन बहार ले होते। अरे बहार उहार देख चाहे तू तो आज बर्तन माजे लागो, तू जानत हू बेमराही बुढ़िया है, मार ओर जाए त का होए? नहीं, तू मजबा का बर्तनवा मासंती? नाही, उहो कमवा जरूरी रहत है ना। अच्छा, कहता है बोला, एका बताओ, बर्तन माजे, झाड़ू लगाओ, ओकर बाद छोड़ा। तो उ कहाँ गवा? छंगुआ कहाँ गवा? हम का जानी का, हम रखावत ही का तोहका उनका? तो हियाँ बैठी हो, केथा बरे बैठी हो, बताई नहीं सकत, और बात हो त ना। बेटवा तो आए हैं कि हम आए हैं? हमार बेटवा तोहार त मनसेधू हन, तोहका तो और ख्याल रखे के चाही। माँ मनसेधू हन, का कहे भी हम देखे के रहत, कहे हमार बेटवा बहुत जौन है इज्जतदार है, हमार कहा बहुत मानत, जहाँ जात हमसे बताए जात है, तो तोसे बताए का होए? तोहका कुछ पता नहीं रहता है, बस खा, इधर उधर घूमे बस, अब तो कौनो काम ना रहत तोहका। ए बुढ़उआ, जैसे बूढ़ा झाड़ू लगावत है ना भाई, तू वैसे बर्तन माजा, बताए तही हम कि तो चला जाए हियाँ से। अच्छा। सबेर भा ना कि आज हियाँ कचकचाए धाई, ये वाला चाय लाओ, नाश्ता लाओ, सब काम करत रहा, तबो झाड़ू रच के बूढ़ा लगा ली, तो जैसे लागत है तीर मार दे यहाँ। सब जने आ जाते हैं, बस के कामो ना करे देते हैं। बतावा ले, हम यहाँ घरे के मालिक है, हमार कौनो इज्जत ही ना है। जे ना है, तेहिन हमसे रोबात रही, चढ़ात रही हमरे मुड़े ले। केहू हमार इज्जत ना करते ना। आवे जा, छरौ किनका बताई थी। आवे दे। अरे, ए, हे, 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 रुक, रुक। बतावल था, हम हुक ना देखत बा, कचरे का? अरे, का भा, का भा बाबू, का भा, कितना चिल्लात है? कहाँ रहे बे ते, कहाँ रहे? अरे, अरे बाबू, सुबेरे सुबेरे आदमी कहाँ रहा, तोका पता नहीं ना? इतना दोपहर होए के भाई, सुबेरे तोका लाग है? अरे चला गए रच के, प्रधान जी बुला रहे, काम रहा रच के। कौन काम रहन? जानत ही कौन प्रधान तोका बुलाने, जानत ही हम। अरे यार बाबू, तू अपन बकवास बंद कर बा। शुरू हो गए, बस सुबेरे न तहार भाषण शुरू। ताई और तोर मेहरारू हरदम हमका कचकचाते रहा, तोर मेहरारू जौन है, 10 बात हमरे हरदम ठेलत रहे। अरे बाबू, तोका कही था कि बुढ़ाए थे, आराम से चुपचाप बैठा रहा करा। कहाँ इतना कचकचात था? हम बैठा रहा, हमार कमो तू करबा? सब बात छोड़, अने पैसा ले, पहले जा बुढ़िया के दवाई लेके आओ। अरे आए बटे, पहले खाना पीना खाए देबा हमका? हाँ, पहले दवाई। ए माई। पहले हियाँ आवा, जा दवाई लेके आवा, आना पैसा ला, जा। जा, जा, जा। अरे नहीं के। हाँ दीदी, नमस्ते। और हाँ भाई, तनी काम हमका फुर्सत पाए तो उनके लाओ दीदी, तनी फोन लगाए दे। अरे तू हियाँ बैठी हो? हाँ बैठी, का भा? अरे कैसे बतलात हो? अपने दीदी से बतलात ही, और कैसे बतियाबे? अरे कहत ही। हाँ बोला। माई के तबीयत खराब रहत रच के, घर दुआर बहार लेवा करा। अब तू आ गया लेक्चर दे, आ गया तू घूम के। हाँ, सबेरे बर्तन माजे थे, तहाँ बाबू आए के खपड़ाई बैठ के पर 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 लगावत हा, आ तुहू आए के उहे सुनावत हा। काव करी हम, बताओ काव करी? अरे बुढ़ापा मनई यहाँ रच के सेवा सत्कार किहे जावा करा। तहार महतारी बाप है ना, तुहिन जाके उनका सेवा पानी करा, हम इतना ना कह पाओ, बताए तही। अरे बाप रे, का हम बताई हम? तनिक बतलात रहे भाई, का के अपने दीदी से सब काम का एक फुर्सत पाए तो आए के ना लेक्चर दे। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है, तोका तो बस हमेशा यही है, दीदी, माई से भैया भौजी से बतलाए के ना। हाँ, तो तोरी ना, हेरी वेरी छुछुआत हई, दारू शराब पियत हई, जुआ खेलत हई, गजेड़िन शराबी के दोस्त बनाया, नीक मनई के साथ जिन पकड़्या। अरे जे कम बोला करा, कम बोला करा। कम बोला करा, कम बोला करा। जल्दी चली जाब रे, ओ दिन पता चले तोहर बाप पूत के। तब रहबा यहाँ आराम से बनौबा खाबा, तबे सही रहे। अच्छा ठीक है, जात ही माई के दवाई लावे बाजार से। जाते ना फिर, जा। अरे तू गोड़ हाथ में देव करा हमरे माई के। हाँ, तो उनके हम मुंगरी लाइट ठोक देब, काहे चिंता करता है? तनिक बतलात रहे तो आए के यहाँ सुना के चला जाता है। हेलो, हाँ दीदी, कुछ ना, बस प्रभु। ले अभी ले, हाँ, रखा, रखा, आधा, आधा। अरे, हार गया, हार गया। हार गया। और कुछ दाम लगावा। अरे, तो हमार 100 रुपया। अरे, तो हार ना गया यार। हार गया। ले गया यार। 300 का लगाया, तब जीता 600 पहुंच गया यार। ए भगवान, माई के दवाई जाए के ला ले आवे। अरे, आधा मौक दीबे, तू इन सब रख लीबे। जात ही फिर। तोहार मेहरारू सुंदर ये उहिक दांव पे लगाई दी। ये देखा, मेहरारू के ऊपर जात नहीं बताए तही। और सुन ल्या, जात ही घर से ले आओ, चाहे हमका गेहूं चावल बेचे के पड़ जाए, और लेकिन हम जीत ले, और तोका साथ घंटा होइ गई, सारा भाई दवाई लेके नहीं आए, इधर बुढ़िया हाय हाय करता है दवाई बरे। यार पता ना कहाँ रह गयो बा, बतावा ले। हे रुक, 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 यहाँ, यहाँ, यहाँ। दवाइया? दवाइया बाबू? हाँ। पैसवा बाबू, अब काव बताई हम। लेके जात रहे, न जनी कहाँ गिर गए, वही में हेरत रहे, इतना देर होइ गई। ये देखा सारे, मारा भाई जवन कंटामना, झूठ जिन बोला सारे, हम जान दे तोका मेहरा बसा सारे, अपने मेहरारू बारे जानते उन कुछ कहे वही ने, नथुनी झुमका हार कुछ गढ़ा के लाई आए। अरे यार बाबू, पागल हो गल है का? कत 100 रुपये में नथुनी झुमका गोलहड़ बन जाए? सब बन जाए। जाए देबा, अपने दिन भर कचकचात रहबा। आई है, आई है, बकवास फाने बाटा। बतावल सारे निकी एक मनई पड़ा है, भगवान कहा कहा है। पैसे दिन सारे दवाई बरे लई आए देस मेहरारू नथनी झुमका। तब बतावा, का करी बुढ़िया बेचारी दवाई बरे हाय हाय करत है। ए दुल्हन, अरे बहरवा बता। हाँ बाबू, बोला, का बा? अब तो खुश हो, भले बाटू अब मने मन लड्डू फूटत आए तोहरे। का बा, बतिया बतउबे कि चिल्लाबे करबे पहिले? आयु, ओका घसोर लियो घरे में, ओसी पूछू पछोरू नहीं आए तू। का भा, का करे नहीं? अब तू हम जानती, अब तू बहुत खुश होबू अब। बुढ़िया अब ऊपर चली जाए ना, अब तू बहुत खुश होबू, अब मर जाए बुढ़िया ना, बहुत खुश होबू अब। देखा बुढ़ऊ, ज्यादा बोला जिन, जौन बात हो साफ साफ बता दे, हमें घुमाए फिराए समझ में ना आए, बताते ही। अच्छा, बतावा तई, हम ओसी दवाई दी, ओका पैसे दिन दवाई लावे बरे, उ तोका हम जानते ही नथुनी अंगूठी लइया दिन हो तोका। अच्छा, नथुनी अंगूठी? कहाँ बेटवा है? गजेड़ी शराबी दारू वारू पी ले होंगे कहूँ, और तू हमको कहता नथुनी कड़ी बनवा के दे यहाँ है, कड़ी बनवा के दे यहाँ, तू होता है बेटवा, बतावा। हमका बहकावा दिन, हम जानते ही तू ओसी कुछ मंगाए हो, चाट चाउमीन। तू लड़के है का जौन तोका बहका दे? और इतने जिभरी ना ना हम चाट चाउमीन खात रह, ठीक है कि नहीं? ये देखा, हमसे ज्यादा जबान जिन लड़ाऊ पटर पटर, नहीं। लड़ाऊ जबान का करबे? बुलाओ उनका, कहाँ बाटे नोए? हम बोलाइए भाई, घर में घुसे रजाई के तरे उनका लुकवा चली आई हो, हमन कहा तो भाई बोलावा। तो बुला लेना, तहा बेटवा है, चला और साफ साफ बता दे का भा है। बोलाए तू। गढ़वाया हम काहे, झुलनी गढ़वावत हाँ बापू। बोलाओ, हम नहीं देखे ओका घर में घुसत के। हाँ तो बुला लेना, तहा बेटवा है तो। छंगुआ, ए छंगुआ। का बा, का बा बाबू, का फाने है आप, का बा? अब पूछा ऐसी, पूछा ऐसी। का बा हमका बनवा दीना, का बा गढ़ा दीना है? अरे का भा? कुछ बताऊ का भा? ताए बाबू है नहीं जो ना, हमका कहा था कि पैसा दे रहे हो का बुढ़िया के दवाई लावे ताई, और जो ना है हमका कहा था कि तू अपने ताई नथुनी बनवाए लू, झुलनी बनवाए लू। का बाबू बुढ़ाई दे, तहार बुद्धि कमजोर होई गई बा? हमार बुद्धि बुढ़ाई दे कमजोर ना है और बढ़त है सारे तोहरे वजह से। अरे जब हम तोका कही दे कि पैसा हेराई गई, अब कहाँ से ले आई हम? जमीन खोदे के आसमान? जमीन आसमान ना खोदे का, तू हमार पैसा ले आके हम जानते सारे तू अपने मेहरारू के नथली गोड़हरा बनवावल छा। अरे भगवान रे, तोरे 100 रुपये में कहवा पूरा हसूली बन जाए। हसूली जाए, चाट चाउमीन तो ले जाए खिया सकता 100 रुपये में, अंदरे अंदर खूब ठुसा जा। अरे, काव सुने के पड़त बाटे? हे देखा बाबू, हम जात ही यहाँ से, ठीक है ना? तू अपन ही समझा। देख ला, देख ला, जानता है। ना, देख ला, देख ला, बात करते बाटे यहाँ। जानता है हमार मेहरारू के हम बुढ़ऊ डांट देत ना, तब हम जानते तो हर दुनू जने के। अच्छा, बहुत जानता है तो सुन ले है ना, हेरवा दिन पैसा, काव गढ़े के लेके आए, 100 रुपल्ली दे के यहाँ, इतना तो हम खड़ा हाँ। ए देखा, हेरवा ना, यही हमका बहकावा जिन करा, तोका सौदा बतावत है। चाट चाउमीन कब ठूसे जा, भरे जा, हबर हबर खाए जा बस, और तोका कौनो काम सूझत नाई। ए बुढ़उआ, एक बात बताइ दी, ज्यादा बकर बकर करा जिन, नाहीं तो मारब एक कंटा ना, मुँह तहार लाल होइ जाए। बताए तही। आ जाए तुहूँ, तहार बेटा तुहूँ जने समझा, हमसे ज्यादा बकवास जिन करा करा। समझ से लेबै करा तोहका हम बाद में देखब, पहिले जाई ओका सारे के। अरे जा तू। बतावा ले, हमका एक कंटा आप मारी ही, अब्बा इनका बतावत ही, इनका सारे के पहले एक चीज आई समझी तो हम।